तनी दीदी के फोन लगाई त, हमरे बेटवा नाई भवा, बिटिया भई बा है, त अइहीं न का? हमार लम्मा नाई हइन है, त हमार फर्ज त बनबे करत है बोलावे के। हेलो। हाँ भौजी। हाँ दीदी, पा लागी। अरे भौजी, खुश रहा। और का हाल चाल बा? ठीक बाटे, और आपन बतावा। ठीक बा, बतावा कैसे याद करू? अरे कैसे का याद करे, हमरे बिटिया भई बा त अउबू न। का आई भौजी, बिटिया होई गई बाटे त बेटवा ओटवा भा होत न आइत, सोहर फोहर गाइत, नाचित, नेग चार लेइत। अब महतारी नाई ने, जानत ही है, खर्चा बढ़ जाए, का आई झूठई। ऐसे कैसे बोलत हऊ दीदी, खर्चा बढ़ जाए? बिटिया भई बाटे, तोहे नेग चार न देबै? अरे तोहे पता बा भौजी, माई रहत त आई, तब माई बटबई नाई किहित कौने आशा आई। अरे हम सबे नाई बाही, माई न रहत नैहर छोड़ देबू? नाही, काहे छोड़ देबै? हम त सोची माई न रहे त तू सबे हमका पूछबै न करबू, इही के नाते हम अगाही नाई मारे। ऐसे कैसे ना पूछब दीदी, घरे के बड़ बड़कवा हऊ है, चली आवा जानू। अच्छा ठीक बाटे भौजी, काहे न चली अउबै? इतना प्यार से बोलउबू त कूदत की अउबै। तब का न, जो नेग चार होए, आपन बेटवा नाई भवा बट बिटिया भई बे, तबउ सोहर गावत जाऊ, हमहू तो हऊ त बिटिया हई। ऊ त हइये बे भौजी। तब? चल ठीक बे, आवत ही, हमरे देवरानियो कूदी, उहू के लियाए आई। लियाए आवा, अपने सासो के लियाए आवा, का भवा बा, अइहीं घूम टहर जइहीं सब। नाही भौजी, सास न अइहीं, जानत हू जरतई रहथिन, पूछी देखी बूढ़ा जाए देथिन त आवत ही न देवरानिया के लियाए के। ठीक बाटे, चली आवा। केतनौ नाई बुआ बन गई है ई। हाँ, तब का न। हाँ, ठीक बा, चल आइत है। हाँ, चला हम गाड़ी भेजवाई देई का? नाही, नाही, का गाड़ी भेजवाबू, कई परक बा। हाँ, ऑटो मार देब न। हाँ, चला ठीक बा। ठीक बा। रखत है, पा लागी। खुश रहा। अरे बिट्टी, तोर बुआ आवत हइन, चली खीर पूड़ी बनाई देई, बढ़िया से आवत जात हइन, सब जने खात जइहीं। अरे माई हो। बटोर बहार ले, दुआर मोहार हवे, सबेरे सबेरे साफ रहत, छठी मनई अइहीं, देखबो करिहीं। ए छोटका। का दीदी? कहत ही चलबू हमरे नैहरे? अरे दीदी, हम तो तोहे कहिए से कहत रहे, तोहरे भौजाई के लड़िका भवा बा है, चल तू न घूमी आई। हाँ, उ त हइये बाटे, हमहू सोचत रही, यहाँ दइया नैहरे जाब त तोहका छोटका लिया के चलबई। तू कहियो दाई कहत हू, बियाह गौन परा रहा, तबो ना लिया जाए पाए। हम कहे, चला, तोहू थऊ हमार देवराना, चल हमरे नैहरे घूमी आवा। हाँ दीदी, चलब। तोहे पता बा छोटका, देखा हमार माई खतम होइ गई रही, त हम तोहसी कहि के रोवत रहे ना, अब का कहि के नैहरे जाब, माई नाई बा, माई बिना नैहर निक नाई लगतई। लेकिन भौजाई नगद पाए है, भौजी कहता, का तोहार माई नाई है त ना अबू नेग चार लेबी न का? अउ एतना ही नाई कहत हन, बिटिया भई बा त का भवा, आवा जवन हद पद होत है लई जा, सोहर गावा बिटियो के भय, चला हम सब ठमक ठमक कई आई। हाँ, तब का न दीदी, चला ना, सबके घरे उजरार होइ जाए, दुइ जने तीन जने हैं। ई कहत रहे छोटका, अम्मा जाए देही कि नाई? पता नाई कहाँ गई हैं अम्मा। गई हैं ना बगिया में छेड़ लेके, आवा चली पूछ ले तब चली। हाँ, चल। चला, तैयार था भाई कि निकल देवा जाए, झोला ले ले। हाँ, तब का ना सबेरे सबेरे नहाए धोए के पूजा कर दे है, तैयार होइ गए। हाँ, आवा, निक लागत हवा, चला। चल। अम्मा, हे अम्मा। का? अम्मा, छेड़ चरावत रहू का? हाँ, छेड़िए चरावत है। ई कहत रहे, हमरे नैहरे से भौजी के फोन आए रहा। त कहत रही, "चली आवा नंदो, बिटिया भई बा त ना अउबू का?" जमइया त नाई रहे, महतारी नाई बा। लेकिन कह दिहिन, "अब तोहार महतारी नाई बा, त हम बोलाउब त ना अउबू का?" त उ हमके तोहसे पूछ ली। हाँ, पूछ लिहू, भले पूछ लिहू, लेकिन बेटवा भा होते त जातू सोहर ओहर गौतू, नचतू गौतू, और बिटिया के भय का गौबू नचबू? उ त ठीक है अम्मा, हाँ। लेकिन कहत हइन हमरे बिटिया भई बा त का भवा, बेटवा ही बराबर बा, आवा आपन हद पद लई जा, जाता ही अम्मा पाउब ओउब कुछ चली जाता ही। बिटिया के भय कुछ न मिले। अब महतारी नाई ना, हाँ। सोचत हऊ भौजाई कुछ देबन करे का? हाँ, दे भौजाई, का भौजाई दे? जानत हू देत ही नी। एव कूदी हैं, इन्हें नहुक लिया जाता ही। ए का कूदी हैं? घरे के उनाई बैठे, बनवे चनवे बे देखे रहे। अच्छा। खाना पीना। हरदम हम तोर गइये धोवत रही, बताओ खाना पीना बनवे बिदा, हम जाबै। तब का, तब जात जा दुनो जनी। हाँ। हाँ, दुनो जनी जात जात हम का करब, मरब यही। अरे अम्मा, तोहई आज बनाई दे है, संझवा ला जाई, चली अउबै, नहीं काल सबेरवा लाई जाब, सझवा के लिट्टी सिट्टी चूल्हा में नाई लिहू। अब बहुत दिन से वादा करे रहे, कहत हइन तोहरे नैहरे जाब, तोहरे नैहरे जाब, हमके इहे बहाना पड़ा, अब लियाए चली, चलही एके धोतिये पहिही। धोतिये पहिही, धोती बदे ललहानी बाटू सब जनी। अरे बहिनी, तू ते और बातउ नाई करे दिया, तू पीट के धइनी आवत हू। चूटा रहा, वहाँ काट लेते तब। त जाई अम्मा तब। तू तो जातई बाटू, लेकिन ये का कूदी हैं आन के घरे, इनकर इज्जत होए वही। काहे नाई अम्मा, हमरा तो नैहरैया जहाँ बैठिया उ मच्छर इतना नोचाता है। नैहरै हो, नैहरै हो। आ हमार नैहर हवै त का भवा, जाए दे अम्मा, उहुक त नैहरैया, काहे ना इज्जत होए? हाँ त जात जा। जात जात ही। जात जा, हम मरब ही। खाए पिए के पता नाई के खाना पीना बनाए। चल रे बूढ़ा के पूछे ना बतावे आए है। पूछे ना। ये जोते रही ही, ले लुहे छेड़ हाँका। हाँ, छेड़ हाँका बने। हाँ। छेड़ राखे है त हाँका बने। जा, जा, दुनो जनी उछड़ी बाटू। छोटका। हाँ दीदी। अरे अबे बर्तन माजत हऊ? अरे तनी जल्दी जल्दी हाथ बढ़ावा, खाना उना नाई बनौला बाई? नहीं दीदी। चला बढ़िया करू, अबे खाना नाई बनाए हऊ हा, और रोज की तरह दाल भात मत बनवा आज। आज बनवा खीर, पूड़ी, दाल, चावल, बढ़िया बढ़िया बनाई दू ना। हाँ दीदी। तू बढ़िया खीर बनवा, तो खूब बढ़िया एकदम मीठा खीर बनाऊ। जानू आज आवत है ननद रानी। हाँ दीदी। हाँ, बड़की दीदी आवत है इन्हें, केतनौ नाय हमरे बिटिया भाई बाटई है, तो बोलाइब न उन्हें। अब पेटी खोल देबे, खूब बढ़िया कुछ साड़ी निकाल लियाऊ, उनकरे आगे धई देब, जवन लेवे को अपन ले लेही। अच्छा दीदी। हाँ, केतनौ नाय त उनकर अम्मी नाय है इन्हें, त हमसे भौजाई है, माई कमी जौने ना होय उन्हें कि नाय। हाँ, दुइ जनी बाही अपन मिल बांट के कइ लेवा जाए। अब देखी माँ बिट्टी रोवत होई, तनी चली जाई। जा। ठीक बा ना? चला छोटका चला, फट से हम सब पहुँचे वाली है। पहुँच के खूब झमकाए के नाचा जाए, मजा आ जाए। हाँ, तब का न दीदी, अब केतनी दूर बा? बस दुई घर हउहै छोड़ के अगवा से दहिने मार देब, अपना ही घर आ जाए। अच्छा, मजा आए दीदी। दीदी, चाउमीन बना बा? चाउमीन पता नहीं बना बा कि नाई बना बा, जना आज बरही हवई। अब पता नहीं काऊ बना बा, काऊ नाई बना बा। छोटका जौने बना होए, प्यार से भौजाई बोलाए बा। देखत हऊ अम्मा केतनी जर बुतानिन गए हम सबे पूछे। कहत हईन, बिटिया टिटिया भई बा त का कूदी हऊ, का पाई जाब? हाँ, तब का न कैसे झरझरात है अम्मा। हाँ, तोहई त वहीं नाई देत रहन, कहत रहन उनकर भौजाई है जाता, त तई क्या कूदी है? हाँ। लेकिन हमार बहुत मन रहा यहाँ दइया तोहका लियाए के आवे छोटका, यही के नाते हम कहे चला छोटका, वही तनी ने सतिहनी जिन करू जैसे वही घरे करत हू। हे दीदी, मोमोज बहुत खाए के मन करता। चुप रहा तू, तू त और जना बियाहे में तोहे लियाए चलता ही। आ नैहरे हमरे चलता हू जना मैं होटल खुला बा, मोमोज चाउमीन हेरत हू, जवन मिले तवन खाऊ भौजाई, निक बाजारे से मंगवाई दे। अच्छा दीदी, तब तो बढ़िया ही बाई है। तू कहत हू मुँह में पानी हमरे आवत, केतना पानी पी आखिर। हाँ। चला जाए, खूब नाचा जाए गचर गचर ना। आ तू त और दीदी पेटवा टोरा जी तोपे रहा कर। और सुना, देखा, ओ तोहसी न बड़ रही ही, हम मान ला उनसी बड़ हई, भल भैंसे तू त हमसे छोट ही हऊ, त चल के गोड़ धई लिहू। ठीक बा। तोर मुँह एकदम खौरान जाता। ठंडी के मौसम आ गया है, पोपरा छोड़ा आजकल देवर के लाइक नाई सोवता हूँ, तबई। इतना जोर से जिन ढकेला, गिर जावे, कहाँ हमरा दमाई बा है। हाँ, और ओकरे बाद कुदार ये दांता टूट जाए हमरे छोटकी के। त और आओ, आओ, चल, चल, लेट हो जाओ। चला। वहीं बतियावा जाए। अरे हमार भैया रे, चुप हो जा, चुप हो जा लल्ला। अरे आइ गे भौजी। अरे कौनो बात नाई। खुश रहा, यहाँ दाई बेटवा ही होए खूब निक के। भगवान एक ही बिटिया देहेन, एक ही बेटवा दई देई। हाँ, चला ठीक बा दीदी, सही है बा है। गोड़ रखत है भौजी। खुश रही, ये तो देवरान है। हाँ, ये छोटकी देवरनिया आ। अच्छा। अरे, तना वीडियो कॉलिंग में बतियात हू, चिंता ही नाई हो भौजी। हाँ, वीडियो में कुछ और देखाथिन, ऐसे कुछ और देखाथिन। हाँ, उ त बा। अरे, बिट्टी त बड़ी मोट के बा, कई किलो क होए? बाटे 7.5 किलो का। बप्पा रे बप्पा, भौजी, कैसे भा 7.5 किलो का? फाट गया होए भौजी। टाका लगा बाटे चार ठे। बप्पा रे बप्पा, बहुत कष्ट से भावा, मतलब ना, तब पेटे में रही तब तक हुलेरे रहू, हुलेरा रहू खाई खाई के। देवरानी जी लेल खिलावा। खिलावा त ये जब दे तब ना भौजी। अल्लाह इला हो। जैसे लागत त 6 महीना के तनी छरफर बाटई। हाँ, तब का। सही बाटई है। जा भौजी पानी उनी लेके आओ। अरे बाटिन देवरानियो ना, मंगाई देत हई है ना। हाँ, हाँ, ठीक बा, मंगाई ए दे। छोटका। पानी लेहे आवतानी त दीदी उदी आई गई हईन। आ कहे रहे सेवई उवई कुल बनाई ना हो। आ सही बा, ना बना हो। अरे छोटका, तोरे हाथ में लड़के नाई रह पउतन, ले ले, ले ले। ए भौजी, ले ले। तू ताऊ भौजी कहाँ हम चंगोटे है? अरे रे ले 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 भैया, ये देखा बुआ आई गई, बुआ आई गई। ठीक बा। अरे खुश रहा, खुश रहा। जा। ता देवरनिया बड़ा काम काजी बाटे। तब का ना, ऐसा लगा जना गूंग हउए, बोले डोले के ना कहबै जिन करे, जवन कहा चुपचाप। आ बिटियावा बाहई, तनी आराम आराम ला से। तो हऊ खाए बिना टूटी रहत हूँ। हाँ, सोचत ही नी ले ले। अब पानी सारे जिन पियत ना, अबेर होई गो, अब चला खाना खाए लेही लागे। चल सही, खाना खाबै करबै। हाँ। अब बन गवा बाटे गरमे गरम, खाए ले जा, जा। छोटका कह दी का निकाल दे खाना वाना? नाही भौजी, रुक जाबे, तहूँ एकदम धुन देहे है। अरे, खाए पी ले जाबू की। ए भैया, कपड़वा मुँह में जिन नावा। अब बिटिया हउए, लेकिन समझी तो बेटवा ही हम, जानो। तब का, आजकल बिटिया बेटा में कौन फर्क बा? तब का, बलकुन बेटवा ना होई, तब ही सही रहत। ले जा, छोटका धोई ना आवा। अरे रहइ दे, बोला दे छोटकी के लेहे जाए। धोई ना आवा, ले जा। ए छोटका, हला, लेहे जा, ले जा। देखू, एक शब्द नाई बोलतीन। चुपचाप काम धंधा करे रहा। सही बा, देवरानी जेठानी कैसे रहे चाहे, सीखा कुछ। इनका तबहा कहे होई त छरछराई सीनवा पे चढ़ जातीन हमरे। नाही दीदी, जैसे तोहार माई नाई है, दुख बहुत होत है, ओइसे बड़ भाई न घर दुआर संवाच के रखित है। नाही, सही बात है, हमहू खूब संवाचे रही था, हमरा छोटकी ठीक बा, बस वो जिभुली बा और कोनो दिक्कत नाई ने। हे दीदी, चलते रची घर और हम देखब। रह जे चलता है, अरे एक्साइटेड अहीन। सोहर ओहर गाय दे जकाखे। अरे गाय देब, गाय देब, वहाँ चलते यहाँ बहरवा खटियो बैठ के गाय देबै। हाँ, तब। घर दुआर इनका दिखाई देई। हाँ। हे दीदी, तू बैठा बतिया, संगे चलबू त कैसे मार पाई हम? बैठा बतिया, हम चलते देख होक लेबै। हाँ, चला तू एक काम करा, देख ला। ए भौजी, दा हमें बिट्टी के, जा तू दिखाई दे उनका। हाँ, ला। ए, देखा, बड़ी हाथ लपकी हईन। रची ध्यान दिहू ना। चला ठीक बा, हाँ, दा बिट्टी के। इहउ बात बा का? अरे, ये तो बड़ी गादर बा। हाँ, बतावत है। हमें लगत 8 किलो खोई गई का दुइये दिन में। अरे, मोरी माई। चला दीदी, दिखाई देई तब है। अरे माँ बेटी, बुआ आ गई तोहर बुआ। अखिया त हवे जैसे बाबूजी के, कनवा माई के हो, शरीरिया पूरा बुआ के हो। गनवा त ऐसे ना आवे, लेकिन बिट्टी सुनाई देत, एकदम हमरे पे गई है। नान के रही ऐसे, महू गादर ऐसे रहे, उठतई न रही, सूपे में धई दे रही हमार महतारी, हम आतई न रहे। बिट्टी लगतई नाहीं थे अबई पैदा भए रे, तई तो बड़ी छरफर। अरे नाच नाच के धई न आवत है। अरे बुआ के चैनिया लेबे का? चोराइ ले, नहीं त हाथ ओथ मार दे, तब हाँ कहे भौजी देइन द, ले आई है कि दे। अरे माँ बेटा, लो, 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 लो। चल, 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 दूध पियाई दे तो कहता, आओ, आओ, आओ। अब का करत हो छोटका, यहीं बैठ के? खीरा पोछत हई। हाँ, खूब बढ़िया से पोछ ला, छील ले ने, काट लू बढ़िया से सलाद, और खूब बढ़िया के थरिया में सजाए के ले जाए के दे दू, जानू। हाँ, दीदी। अम्मा नाई है इन्हें, उन्हें सबे कमी महसूस मत होए दू अम्मा का, जानू। और सड़िया करे निकाले भी निकालो। हाँ, दीदी। हाँ, कुल निकाल के दे दे, खूब बढ़िया से अपन उन पसंद कर ले, जवन ले हो तवन ले ले जाए, कितनो नाई बिटिया भाई बाटे है ना। ठीक बा? हाँ, और दू ठो कटोरी लगाई के खूब बढ़िया बढ़िया दई दुहू। हाँ दीदी। ठीक बा? दू दू साड़ी सबके दुहू। हाँ। ना? और खूब जन चमक धमक वाली 10-10 हजार वाली रखा बा, उहे कुल दुहू। हाँ दीदी। ठीक बा? चल हम जाती बाहरे देखे और तू दा। अरे राम रे राम, एसी ओसी लाग बा है, अबे त चलावत ना होई, ठंडी लागता। कितना बढ़िया घरा बा है, खाउन पीउन वाला अच्छा रहा है, कुल फ्रिज में देखिया एक सेवा मार दे है, कितना बढ़िया लागता है कूदे में, मन करता ना हम यहीं रह जाए। एक नाते त कहे है दीदी तू जिन आवा, हम ही घूम टहर लेता ही है, जनबो नाई करते हम कैसन है। सोचत है दीदी कह दे, दीदी तू जा, हम नैहर कह के आवत ही का, हमार नाई नैहर हवै क्या? का कुल रखे हइन है? अरे राम रे राम, कितना महंगा महंगा चूड़ा रखे हइन, कितना सुंदर लागत है। ई का बाटे? फक्कल रखे हइन। छोटकी। का दीदी? कहाँ हऊ बहिनी, कब क हेरत अही? हेया है रूमवा में। भल तू आन के घरे कौने अतरे ओलियाई जाथू, निकर बाहरे। आ निकरत अही, अपने घर हवै ने, त और हरदम चमचे चमचे करत रहथिन, देखहु नाई देत हइन। जिंदगी भर मड़हा में बिताए हइन, महल पाए हइन, निकलता ही नाई है, निकर। आवत अही ने, त चोहरत हइन पड़िया ऐसे। घरे में ओलियाई गई हन, निकरे के नउवई नाई लेत हइन। जिंदगी भर उहीं अड़हम अड़हम रहे हइन, पाए हइन, हमरे नैहरे में बढ़िया घर VIP, कूद के धइन आवत हइन, जड़वा में एसी चालू कइ दिहे होई। अरे आवा, बढ़िया तू बहिनी। का दीदी? अरे बोलावत ही, खाना उना ना खाबू का? खीर ऊर बनाबा? खाब त हइये दीदी, आवत रहा तोहरे नैहरे, कुछ खाउन नाई रहे, हम कहे आइटम बना हो, केहू पूछता नाई बा है। अगोरत रहू ना, के कब पूछ ले। आ कैसन तोर मुँह चलत, खाई भे का, हमका बोलाए नाई, मार देहे ताई? अरे नाही दीदी, तोहऊ ना। का पिछवा चोराए हऊ, देखी? का चोराए है? अरे, ई क्या रे? दीदी, अमरूद आ। अमरूद आ त कच्चा ही का तोड़ ले है? कहाँ कच्चा बा, पका त बा। ए दीदी, मार लादा बा है, या जैसे आम टिकोरा, मार लादा बा। झोलवा लियाए रहू है, उही बाहर लाई चल तू ने। चुप रह तू बहिनी, सही कहत रहे, जीभ भूली हऊ, तोहरे जीभ ही पे नाई कंट्रोल बा। आई हऊ हमरे नैहरे, एकदम अपन ही घर समझ ले हऊ। हम कहे रहे अपने घर समझू, तेतना नाक पेड़ पे चढ़ के अमरूद तोड़ ल, सब का कहे, इनकर एक देवरान आए बे, कितनी लमकुड़वा बानर भई बा, चढ़ चढ़ अमरूद तोड़ता। हे दीदी, अनार बा है क्या? चुप रह तू, अनार बा। अबे तनी नान नान बुझो जिन तोड़ लहू, पकाई दो का बड़ा होई दे, बाद में हमार भाई खुदे लेके आए, उहीं ससुरे में खाऊ। अच्छा दीदी, देखा तो एलोवेरा लगा, कुल पेड़ लगा बा, खन लाई चला। हाँ, हाँ, सही कहत हऊ, खन लाई चला। एक काम कर तू ना, टाली कइ ले, मटिया उखन लाई चला, ईंटा लगावब दुअरवा। लाई चल, लाई चल, जहाँ बर्तनवा माजत है अपने हियाँ कुल कच्चा भवा, वहीं ईंटवा फैलाए देब, वहीं चल के माजे। नाही दीदी, का कहीं है? हाँ, का कहीं और कुली बिदा नाई, अमरूद चापत हऊ कच्चा ही, ढांसई लगबू त कहबू हम ना काम करबै, ढांसी आवता। करी त ना क्या, तू तो यहाँ आके माँ बेइज्जती करावत हो। अरे दीदी, कैमरा लाग बा। अरे, त हमरे नैहरे वाले बड़वार हन, इतना पैसा कौड़ी बा, कैमरा वैमरा न लागे, बिहान के चट्टिन कौनो चट्टिन आई के कौनो चोरी कइ लेही त देखाए त कुछ मारू त नाई। अंगना में जहाँ अथवा फ्रिज रखब, उ लाग बा। हूँ लाग बा। का भा, कुछ झटकू त नाई? रूमवा में लाग बा जहाँ बैठी रहू। बाप रे, कंगन पर्स में भरे बाही, अब काउ करी? ये छोटका, कौनो चीज चोराए हो त निकार के धई दू, नहीं ती होए, आई रही उनकर देवरनिया चोराए लेहेस, नेकुरा कटाए देबू, हमरो बेइज्जती होए, तोहरो दुबारा आवे लाए ना रह जाबू तब। अबे त भौजी के हमरे पहिले उठी रही बिटिया, भाई बे बेटवा होए, फिर अउबै, फिर लियाई के आउब, तब त मार एकदम प्रोग्राम होए, खाए पी जाए, ऐसे जिब चटाकी करबू, चोरी कर लेबू, तब त होई गया। कौनो चीज धरे होवा ना, त कहि दू हम ऐसे ही धरे हई, निकाल दू भाई। नाही दीदी, बहन को बता देबे, अलगे हो जब त ताना मारे है, अब धीरे से निकाल के रख देबे। कुछ कहू? नाही दीदी, कुछ नाही। अरे यार, तू मेकअप करब नाई भुला, तू आँखी के ऊपर लाल लाल कैलू आवत रहू हमरे नैहरे त। दीदी, तो हऊ देखा था, टीके हऊ। टीके नाई हऊ। चल, एलोवेरवा थोड़ा का काट के तोरे गलवा में लगाई दे, इससे मुँह स्कूल भावा ठीक हो जाए। अरे नाही दीदी, तो हऊ ने सेब रुक, रुक, रुक। अच्छा। ले, मार, यह बा। दीदी, काम लगाए जौन खतम होई जा। अरे यार, शैम्पू लगाइ ले, मेडिकल बुटाक्स लगाइ ले मस्त से, नहीं त सल्फास के गोली खाइ ले। हाँ, सीधा साफ होइ जाए कुल। खाइ ले कि लगाइ ले? आओ, अच्छा, पहले अंदर चल, खीर उर खाई जाए, तब खाए। हे दीदी, दीदी। का भौजी? अरे खाए लेहे होवा त आवा जा, या दुआरे छा होई गवा बा। आए गोइयन काहे ना अउबै? हाँ, आ कहाँ गई ने का उ जनी? उ त लोहका त अमरूदे के पीछे पड़ी बाटै, चढ़ी रही हमके उतर, उतर, उतर। जब से आई बाटै उहै अमरूदे के चक्कर में पड़ी बा। कहत ही भौजी, मस्त बनाए रहू खीरिया, खाए के एकदम मजा आ गया। हाँ, हम नाहीं बनाए रही, छोटकी बनाए रही है। गजब बनवत है। और एक चीज माने के पड़े भौजी, का? तोहरे देवरानी जेठानी में केतना प्यार बा। देखी त तू हमेशा बैठी रहबू, अपन करत रहबू, और छोटकी कुल काम करत है, कबहूँ चूं नाय करत ना। तब का न, जब से माँ बिट्टी भई बा है न, तब से पूरा घरे काम, बहरे काम कुल नहीं करत ही। चला बढ़िया बाटे, देवरान जेठान रहै त ऐसे ही रहै, लगबै नाय करतै। और भौजी, तोसे एक बात कही? हाँ, हम कहा। कबहूँ सोचे नाय रहे कि माई के जाए के बाद तोहन इतना मान जान करबे, इतना सेवा सत्कार करबे, इतना त माई के रहे ऊपर नाय प्यार मिलत रहा। अरे ननद रानी, अब माई नाय है, माई के दुख नाय देवे चाहित ना कि हमार मम्मी नाय बाहिन, इनसे बोलौबो नाय करत। ऊ त हइये बा। एक दइया तोहे याद बा, हम तोहसे कहि दे रहे गुस्से गुस्से में कि हाँ जा जा, हमार माई मर जाए त हम एड़ा दर्रई न अउबै, हे ई हाउ। अब सॉरी भौजी, बात परत त कहि देत ही। का भवा, अब लड़कइया में होई गए रहा, अब जानकार अरे हमरे भतीजिन भई बे फूल बरसाई देई। हाँ। बहारो फूल बरसाओ, बिट्टी की बुआ आई है, बिट्टी की बुआ आई है। हम कहे गाना वाना गाए दी बिट्टी बिने तब अपने। काने का के सोहर ओहर गाए दे। कैसन बिट्टी फेजकुर फेंकत भौजी? फेजकुर ना, थूक चुआवता। ओ, मोमोज नाई खाई पाऊ लागता। हाँ। कहत रहे भैया के अपने मोमोज खियाई, मोमोज खियाई दे, मोमोज ही नाई खियाएन। और पहुँच गई रहू तू नैहरे। हाँ, रही होतू बम्बई, मोड़ा पाव खाए होतू, एक नंबर का होत। जाए दौर मोटाई जात है बिट्टी। अरे, ये के संभारे वाला रहा, सास हमार जब नाई है, जनबे करत हूँ। जाए द भौजी, अच्छा बम्बई नाई गे, तब नहीं तो 4 टाका के जगह 8 टाका लगे जात है। तब का ना। है कि नाई? हाँ। ए छोटका, इतना लोहका तहिन जब से आई हैं, जैसे लागत है नहीं कि नैहरा। रान परोसे घूम के धई न आवत आटई। हाँ, हमरे ओरी के अनचिन्हार देखा तो बड़की उड़की माई मनावत ही न। कहीं आवा, बैठा, बैठा, बैठा। बिट्टी के देखा, बुआ के देख के थुक चुआवता। सोचा था बुआ कुछ खाई दे। अरे बैठे, गाना वाना का आखे गावा। गावा। अब हमरे भौजी के बिटिया भई बे त सोहर ओहर ना गाउबू का? गाइब काहे नाई? हाँ त गावा। बिट्टी, हे बिट्टी। सज धन सुतली अटारिया, सबेरे उठी बोलेली हो, अम्मा आज रात देख्यो मैं सपनवा, सपन मन मोहक हो, अम्मा आजु रात देख्यो मैं सपनवा, सपन मन मोहक हो। आधा घर लिपली ननदिया, आधे ठाड़ ठानिनी हो, भौजी दई न देतू सोने के कंगनवा, तबई घर लीपब हो। भौजी दई न देतू सोने के कंगनवा, तबई घर लीपब हो। हमार भौजी त इतनी दिलदार बा, कहे ननदो लई न लेतू सोने के कंगनवा, लिपौनी हम देब ई हो। आन के ननद होतिन त कहतिन, फोफी लैले घर के लिपौनी, हम कंगना नाही देबई हो। लेकिन हमार भौजी त दिलदार है, कंगन का हरवई उठा के दे दे ना भौजी। हाँ, अब हमरे जवन जुरे बटुरे देबई। भौजी चिंता जिन करू, ई त खाली गाना हवई। तू हमें एक लुगरी दे विदा कइ देबू, तबो हम यही आई हऊ छछन न फैलउबे। इतना मान जान किहू, सेवा सत्कार किहू, उहई बहुत बा। तब जिन सोचू कंगन बिदा जिद्दी आ जाबई। लुगरी काहे के देबई, इतना प्यार से बोलाए है, जवन हमरे होए तवन देबई करब। हाँ, और का ना। ए भाभी, देखत हऊ ले, इनके नाते त एक जनी और चली आई संगे, सोची न मऊ के मिले। तब का ना, आई है, जाए त दई देबई, जौन तोहई देबू है, ओनहु देबई। इतनी प्यारी भाभी बिना फूल सोचत ही बरसाए देई। अरे आजकल का भौजाई है, नंदे के देख के सोलग जात हिन, जर जात हिन। एक ठे हमार भौजाई बा, देखा, हमें बिना इतना निक खीर बनाई रही। इहे आन के भौजाई होतिन ना, खीरिया में जहर नाई देतिन। अरे, त अखिया में डाल दी का छोटका? तो हऊ, अखिया में चोंक देता हूँ हमरे भौजी के। आ गाय दे जा, तनी नाच दे जा। आ नाचू देई? तब का न। छोटका, पहले तू। आ दीदी, नाच तू ना कहा। नाही, पहले तू आई हऊ घर घेलवा में खाली एंजॉय करे। अरे नाच दे तू, रोज रोज कहाँ आवत जात हऊ है। अपने देवरानी बोलाऊ तू ने। हाँ, ए, वो कहाँ रह छोटका, गई? छोटका। आवा, आवा। आवा छोटका। हे दीदी, चला एक गावा। गउतू काहे न? काहे ला रोवेला ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। काहे ला रोवेला ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। गावा अउर अगवा। पापा से कहिबई, मम्मी से कहबई। का छोटका गउबू, तोहरे कत्थउ सहूर नाई ने। अरे राम रे भौजी, तोहरे मन छेदइ नाई ने। पापा से कहबई, मम्मी से कहबई, पापा से कहबई, मम्मी से कहबई, चाचा से बोलेला ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई दे हो। चाचा से कहेला ललन, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। ई वाला गनवा नान के रहे, नैहरे में खूब गावत रहे ना भौजी? हाँ। हाँ, अब बिसर गया हुआ, आवत तब गावत नाई है उ है। आवा चला नाच जाई। हाँ, नाच दे जतनी। ए भौजी, बासी खूब खाए रहू का? का भा? पेटे क बार इतना बड़ा बड़ा बा है। हाँ भाई, मुंडन नाई भा बिट्टी क, अच्छा बा ना। हमरे भौजी खूब शौक रहा, बिटिया होइ जाए त झोंटा बान्हब, फीता बान्हब, होइ गई बा मस्त का बान्हब। तब का ना। हाँ, एक गाना गाइ के नाचब नगद का। हाँ, नाच। भौजी, तोहका केहू ताना त नाई मारत रहा जब बिट्टी नाई होत रही ते? आ के ताना मारे? ए छोटका दई दे, आवा नाची जाई। ला। भौजी, अपन मोबाइल ले। अरे राम हो, आवा बहिनी। आ। नाची ने? हाँ। आ तू हमरे गाना लोक लेबू, अपना ना गाइ के नचबू अकेले एक कऊ। कहि के। बुआ नाचत है ने, आ दिखा। भौजी, अब खड़ी हो जता हूँ बिट्टी के लइके। अरे, नहीं तो जानता है हम सब तोप देब तोका। अब पकड़ा बिट्टी के, तब नहीं घोचही, खटिया बाटे, एमे से आऊ, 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 निकल पाइब। तोहरे देवरानी बोलाए का करई, आवा एहर हम सब अल्लाह तई वाहन। आवा छोटका, तोहऊ आई जा। हला। हम सोची हर घरे में हईन। अरे यार, हम सब गावई नाचे जात ही, तू त कमवई में बेहबल भई रहा तू छोटका। मान तही लजादू रहू, घूंघट फूंघट लेहे रहा, मनियादम रहा, लेकिन नाच गाइला हमरे सबके संगे रोज रोज थोड़ा हुआ उबई। ऐसन रहथिन जना जनबई ना करतिन, तोहे तनी बोल बतियाई ले। ऐसा ही रहे चाहे हे करी कि नहीं तो छुन्नर नाई। का कहू दीदी? जहाँ जही ओहाँ देश कमाई होई जही, जैसे लागे नहीं घर दुआरा। ई देखा अपना घरे एस रहत जैसे मेहमानी आई ब्या। चला हे, आवा हो नाची जाई। हाँ, नाच। भगवान दई दा एक ललनवा दुनिया ताना मारैना, भगवान दई दा एक ललनवा दुनिया तानवा मारैना। कैसा दीदी, तू कैसे नाचत हो? अरे कैसे ना नाचब, हमरे भौजी बिटिया भई बाटै, बेटवा भा होते तबो तैसे झरझराई के नाचित, बिटिया भई तबो नाचब। झोंक दा चली जाई गड़हा में हम। नाही नाच तू न, तू तो जना नचहिन नाई अउतै। सास ताना मारै, ससुर ताना मारै, सास ताना मारै, ससुर ताना, तनवा ओनहु मारैना, तनवा ओनहु मारैना, जेकरे हथवा सेनुर दनवा तनवा ओनहु मारैना। नाचा। नाचा छोटका, तोहऊ एता हंसत खड़ी होई के। आवा छोटका, तोहऊ नाचा। चला, नाचा। नाच। भगवान दई दे एक ललनवा दुनिया ताना मारैना। दोहरावत जे बहिनी। आहा, हमार बिटियवा नाचत आहै है। अब हम कूद कूद के नाचब गौड़ेर के, तब मजा आए। हाँ, तब का न दीदी। जानत भौजी, हम ऐसे ही नाचित है। तब का। गावा बहिनी, जानत हो मोर शरीर हफनी आवता। रुका, हमार गोड़ टूट जाए, ऐसे ठोक ठोक के चप्पल पहिन लेई। अब पहिन ले, पक्का रहत त का होतई। हाँ, आगे। जेठ ताना मारई, जेठान ताना मारई, जेठ ताना मारई, जेठान ताना मान। तनवा ओनहु मारैना, तनवा ओनहु मारैना, जेकरे हथवा सेनुर दनवा तनवा ओनहु मारैना। तनवा ओनहु मारैना। ए भौजी, हमार भइयो तो ताना मारत रहा। आ का ताना मारी, बियाह होते माने बिटिया नाई होई गई। हाँ, चला, अच्छी बात बा। तब वो साल डेढ़ साल नाई भवत, हम कहे ताना मरही, तोहरे कब होए? आ होए। पड़ोसे के गावा। का पड़ोसे गाई? यही में मिलाइ देतन जौने जरई। हाँ, गजब। कि काउ कही? अड़ोसी पड़ोसी ताना मारई। हाँ। गाँव वाले ताना मारई, पड़ोसी ताना मारई। गाँव वाले ताना मारई, पड़ोसी ताना मारई, रड़वे ताना मारई ना, रड़ऊ ताना। ज्यादा होई का? रड़ऊ ना है, क्या है के? हाँ, भतरन काटी तनवा मारई ना, जेकर नाई बा तब ओनहु तनवा मारई ना, तनवा ओनहु मारई ना, जेकर खुदई बा बाझिन पतोहिया तनवा ओनहु। हाँ, दीदी, ना तू त और। ऐसे आजिन बाझिन होइहीं, कहे होइहीं हमरे भौजी को उनका पिराए। अरे तो जना बरात में गारी गावत हऊ है। हर गावत हऊ। हाँ, जनबई करथू हमका। माँ बिटिया डेराइ गई, सोचस कि हाथी का गफेड़ा था। जा भौजी, हम ना नाचब। नाई, बुरा जिन माने। हम ना आई तो तोहरे घरे जोरारा न होए। हाँ, होत ना। हाँ। अहे, या देखा। दीदी काका का उम्बाड़ा रख देना, तू हाथ खोल जाए तो आँखा फनी छूटता। हाँ। मोट शरीर। चले काका, तू गाय के नाचे आवा। कवन गाय देई? गावा, आवा, जल्दी मैदान में आवा। कवन गाई दीदी, शुरुआत बस करा। हग दिहु पक्क से, सहूर नान के। जवन आवत हो भाई, गाय दे छोटका, गाय दे। आ छोट बहिन हो, गाय दे तू, कहे ने हमार। नया नया ड्राइवर हो, हरनवई धई धई। सोहर गाबू तू ते और भोजपुरी गाना। आवा मैदान में नाचे, पहले आवा। डीजे बजाय दे तुमरा। डीजे बाजे तब हाँ कूद के लहंगा ही फाड़ देतीन। अरे नेक चार लेई वाला गऊ तू काहे ना? कवन गाय देई नेक चार वाला? थरिया लोटा भीतर कई दे, डेकची बाहर कई दे। ये लगाओ। मेरे ना आवत। चम्मच बाहर कई दे हो। ए भौजी आवत होई ननद घर लूटनी की घरवा बरवा लूट लेइहैं हो। और ये नाच? हाँ, चला गावा ने। उहे एक गाना आवत करियौ तोहरे न रहबई हम। नाचा आवा यार छोटका, तू तो हे, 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 हम बनाए हऊ। एक गाना ओना नाई होत, हमरे त आवत 72 ठम गाऊ बना, तू आपन गाय के नाचा। चला दीदी, चलिए खूब वाला गाई। अक्के सुने त का कहे रे? गाऊ तू चला। आऊ, आऊ, अच्छा, आऊ, गाय देता ही। अरे। चैनिया ले लागत बुआ के। नहीं, कुल ना लड़किया आवे, खेला था, आज। अब नाचा, लेट होत, चलाई घरे। चल ना। आज का करे जाबू? ऐसे जिन कहीं रुक जाए 10 दिन ला। हाँ, तब का नाच रात होई जाए। अब पहले नाच दे, नाच दे। नाचा, नाचा। केसिया भी झार लेनी, पहन लेनी साड़ी, लाली लगाई देनी, रूपवा सवार। एगो होता टा पिछवा से चूक राजा जी, एगो होता टा पिछवा से चूक राजा जी, लगाई दी टड़ाड़ाड़ा लगा। ऐसे ही करत हम। म्यूजिक दीदी, अरे तो हम मुँह ही बजाई देता ही। हाँ। लगाई दी चोलिया के हुक राजा जी, लगाई दी चोलिया हुक राजा जी। वाह दीदी। कवन दरजिया ई कोइले से सिलाई, बाटे सकेत हुक कैसे फंसा। रउआ बूझी ले नाही हमार दुख राजा जी, रउआ बूझी ले नाही हमार दुख राजा जी। लगाई दी टाड़ा। अरे गाना है। हाँ। लगाई दी चोलिया के हुक राजा जी। लगाई दी चोलिया के हुक राजा जी। बस की और गाई? बस करा। साइज बा छोट एकर बड़ बाटे सीना। ममिया सलाटी नाही रउआ बिना। दीही हमरा के इतना त सुख राजा जी। लगाई दी टिनी नी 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 नी, लगाई दी चोलिया हुक, गावा बहिनी। गावा तही हुक राजा जी। बस का, थक गए, चला अब चली। दीदी, रची बिटिया को नचाई दे। बिट्टी का नचाई दे, थक गए तना। आओ चल भौजी, चली अंदर। हाँ, अब चला, नेक चार ले ले जा।